ए अम्मा। का करी बहिनी? अरे रच के ई बतावा, न कीरा काटस, न बीछी काटस, अचानक अगरबत्तिया मुड़वा खोस दे हैं भाई। साहेब, यही बुढ़वा मारे बा अपने बेटवा के। बाबू, बिस्कुटो बहुत निक बाटे। हाँ, हाँ, मीठ होए ना? हाँ। तू का तीत लेके आई हम मीठ? नाही, नाही, तू खा। बाबू हो। हाँ? एक बात बतावा। बोला। ए हमार मेहरारू हइन, का करे तू हमेशा इनके लगा चपका रहत हा? अब हक सारे पागल कहीं का, हम चपका है कि बिस्कुट खियावत ही? हाँ, तो का करे उनका खियावत हा? हम तोहार बेटवा ही, हम्मै खियावा ना। हे तोहरे रच्चौ होश चेत रहत है कि मेहरारू काउ चाहे, काउ न चाहे। तू तो दिन भर खाली अपन घूमत रहत है। बाबू एक बाटे जौन हमार ख्याल रखत है अच्छे से। बाबू तो हमार ख्याल नहीं रखता, जब देखा तब हमरे मेहरारू के कतौ लेके आए के चाउमीन खियौबा, कतौ टाफी बिस्कुट, अपने बेटवा के ऊपर रिच्चा ध्यान ना देता। हे बाबू, तू खियावा तो। इनका काव खियाई पगलेंट के, ला तू खा। बाबू, हाँ, हाँ। हमें लागत है, ए हमार मेहरारू न है, ए तहार मेहरारू है। अरे, अरे। ऐसे कैसे कहा था? हमार बाबू तोहरे लाए बियाह करे हैं, हमार टेंशन जिन ला। टेंशन हम ना लेत हई, टेंशन यही बात के लेत बाटी, हमें बिस्कुट ना खियावत हैं। ना खियावत हैं? ए, अच्छा, ना खिया। खरीद के ना खाए पौता। कहाँ हम लगे पैसवा बा? अरे, कमावे के था ना, तो कितना समझाई था। अब हम कमाबई, अपने बाप के हाथ में ना कमाबई हम। हमरे बाबू के जौन दिन तेरही हो जाए, वही दिन कमाबई। दिन में तोहके इतना समझाई थे, रात में बोलाई थे कि आवा सोवत है, कहूँ यहाँ पड़ा रहबा, कहूँ वहाँ पड़ा रहबा। हाँ, हाँ, लाते के मार के भगाई देत हो कैसे? बाबू तोहरे सामने झूठ बोलत बाटी। अरे बाबू, इतना पादत है ना, पूरा रजाई गन्हाई लागत। का रे, इतना तई पादत है? कहाँ पादी थे? वो आ जात है, अबे वो आ गया है। अरे सरवा, ई तो मारत बा गन्हवा, भाग सारे जे कोट डर, भाग। बाबू हो। हाँ। इनका एक काम ना खतम होई, तब एक काम बताई देवा करे। ए हमरे लगे आवत है ना, हमार रोवा जराई लागे। अरे सही, यही पगलन के या। अरे हम तो तोहार है यही। तू टेंशन जिन ला करेजा हमार, हम बाटी। हे बाबू हो। हाँ। एक कहत रहे ना, हाँ। एक दिन लिया चलता हमका हमरे नैहरे घुमाई देता। ए, चला, चाहे जब चला, हले पहले बिस्कुटवा खाई ले। हाँ, हाँ। चला अंदर अब। हाँ, हाँ, अब चली, कुछ खाए पिया जाए की। अरे पगला, ते कैसे रोवत है? का यार, तोहई बताई, हमरे कपारे बहुत टेंशन है, टेंशन। तोका का भा? अरे यार, जब से बियाह कइ के मेहरारू लइके आए बाटी घरे में, हाँ। तब से हम खटिए बिछाए के बहरे सोवत बाटी और हमार बाबू हमरे मेहरारू साथे बेडे पे सोवत हैं। अरे ससुर, तुहार नीच पगले के पगले ठीक बा, मेहरारू तोहार है, मजा तोहका मारे के चाही, तोरे बाबू मजा मारत हैं। अब यार बाबू बियाह कराए हैं, बाबू जाने, बाबू कहत हैं ना, मेहरारू के लगे सोए दोख आए दोख। अरे ससुर, तू पगलेट हा, पगलेट, ठीक बा, मेहरारू तोहार है, तोरे बाबू सोइया। पता ना यार, ओका बाबू जाने। और जो हमें कोइरीपुर या चांदा बाजारे जाए के रहत ना, और साइकिल पंचर कर देत हन, ओमे हवा निकाल देत हन, हम पैदल सरवा जाइत है। चुप ससुर, बाबू जाने, बाबू जाने, कुल ससुर तोहरे बाबू जाने, तू का जानबा? हम कुछ ना जानब, अब बाबू बियाह कराएन, बाबू जौन कहीं वही होए। तब भाई ससुर तू पगलेट हा, तबे तोका सब पगला पगला कहत हन, ठीक बा? हम पागल ना होई, जानन न्याय। अब देख, तै हमार बात सुन। हाँ। तोर मेहरारू आई, तोका ओकरे लगे हमेशा रहे के आई। हाँ। जानते का करे बियाह होत है? आ टेंचू टेंचू करा, लड़किया पैदा करा, ठीक बा? अपन वंश बढ़ावा। तोहार बाबू जानते हैं, तोरे मेरे साथे मजा मारते हैं, ओका जानते हैं ने? अब मोक्का में झांका कर देख, तोरे बाबू तो मेरे साथे काऊ करत हैं। कैसे झांकी? हमरे घरे में एक्को मोक्का ही नहीं है, वही खिड़की बाटे। देख, तोर बाबू जौन है ना, हाँ। तोका चूतिया बनाए के अपना मलाई तरे तरे काटत हैं। पगलू ससुर, ध्यान दे, तू जानते हैं हमरे बाते के। हम कुछ ना ध्यान देबै, तू हाँ पागल, ठंडियम के मलाई खात रहे हैं। ए ससुरवा, तोका अगर समझाउब हम खुदे पागल हो जाब। हाँ, तो हो जा, हम जाइत बस। जा ससुर, जा। ए, ए दुल्हनिया। हाँ अम्मा, बोला का हुआ है? अब बोला का हुआ है? अरे तोरे रचकऊ खाया सुध बाटै, अम्मा खाए हइन कि नाई खाए हइन, अपना हियाँ आइ के दुआरे चाचा बाई के सोवत गया, चार मनई आवत हैं, जात हैं, तोका भीतरे ना सोवे के चाही कि हियाँ सोवत यह आइ के? आए तो काउ करी, ठंडी लागत रही खातिर घामे चली आवल रही, तबीयत खराब बाटे हमार। घामे चली आई, आ जाए के दुई कौर खाना लिया, हमरा भूख लाग बा। खाना नाय बनाए है। कैसे नाय बनाऊ खाना? आए तबीयत खराब बा, कई दाई बताए तो है हम। आ का तोरे हैजा भवानी धइले हैं, आ कहाँ तक खराब बा तोहर तबीयत कौने कहती? नाही, अपने रात पता चलत है, ठीक बाटे, दूसरे के नाही पता चलत है। हे देखा, कम बोला, लाली लिपस्टिक लगावत की तब तोहार तबीयत नाय खराब होत। अब बाकी जब बूढ़ा के खाना देख रहे, तोहर तबीयत खराब हो जाए, तोरे हैजा भवानी धइले ही। खाना नाय बनाई, जा खाना बनाई खा ले, ठीक बाटे, पूरा घर के जिम्मेदारी हमारी ना उठाए ही। ई कवन बोली आटई? अब बूढ़ा बुढ़ाई दाएं जाए खाना बनवाई खाए, तोहका लिया या यही हियाँ सजनी बजनी करवावे बरे, आराम करे बरे, आ सोफा गद्दा मंगवाई दे। अच्छा, बूढ़ा खाई सकतिन खटिया बैठ के खक थरिया, लेकिन बनाए ना सकतिन बूढ़ा। नाही ना बनाउब रे, खाना तहीं बनाए खियो। ना बनाउब, ठीक बाटे। खाना। हमारा तबीयत खराब बाटे, खाना पीना ना बनाए अभी। कैसे ना बनाऊ खाना? हाथे गोड़ से ना बनाए। बूढ़ा के तनी टेम है आदत खाना खाई के, त खाना काहे ना बनाऊ? राम सुमन के नानी। आए त हम अपने भतार के कमाई खात है, ठीक बाटे? तोहर कमाई ना खात है, जौन तोका बनाए खियौबै। अलगाई जा, अगर इतना दिक्कत बाटे, चली जा अपने बिटिया अरे हियाँ। त अलगाई जाब ना, त तोरे पिछवाड़ा धुआं निकरे, धुआं। और ज्यादा कूदा जिन ढेर के, जौन अपन मनसेधू मनसेधू करे बाटू ना, अबई जमीन जायदाद कुल हमरे नावे बाटे। जौने दिन चाहब वही दिन खेद देब घरे से काव मेहर भतार के। काव खेद देबू? भाग के ना आई, बियाह का आई, ठीक बाटे। हाँ, त बियाह का आई हो, जा अपने बाप के घरे ही रहू, हमरे हियाँ रहे के जरूरत ना। जब हमका खियाए पियाए ना पाबू, त हमरे घरे ना, अब निकल। ए, देखा बूढ़ा, ज्यादा जिन बोला, ठीक बाटे, अब हमने भाग लगे फोन करके, अब हम जाते अपने नहीं है। बोलाओ अपने भाई बाप के, बोलाओ, हमहू देखी तोर भाई बाप हियाँ आए के कौन डोंगरा के बाँस चीरथिन। तोर भाई बाप तो ऐसे एक नंबर के छिनरे बहेतरा है ये यहाँ, ऐसे तहू बाटे भेज दे हैं अपन बिटिया, हियाँ छछन फैला के रहत यहाँ। ए, देखा, ए बूढ़ा, ढेर के जिन बोला, ठीक बाटे, हमका त बोल दू, लेकिन हमें नैहरे वाले के बारे में एक शब्द जिन बोलू। तोहार भाई बाप है जग बिलिम चला जाए, उन्हन के देवी माई करे, भगवती माई करे, उठा ले जाए। ऐसे बिटिया पैदा करे है तोहार बाप, दहिजरा के नाती, मिल जात नहीं बहुरा का मूड़ी निहुराए के ना, ऐसे लतो के कचरी ना। अरे बुढ़िया तोहरे तौ, तहिन तौ तोर बिटिया बड़ी निक बाटी नहीं, आप बताओ, तोर बिटिया निक कहीं नहीं। बूढ़ा देखला, बहुत बुरा हो जाए, बता देते एकर मारो। बिटिया के बारे में बोलबू तू? अरे बूढ़ा, तू हमें मार दो, अब हम अपने नैहरे वाले के बुलाओ, तू रुकी रहा तू। काहे के नाई बनाए? जानत हू पतोहू? हाँ। अरे तोहका जब देखे रहे हम बियहवा में ना, त वही हमार मना तोहरे पे आए ग रहा है। बाबू, तू तो ठीके कहा था, हमार तोहार जौन बात ओन बटबई की है, हाँ। लेकिन जौन तोहार बेटउआ बाटे, उनका दवाई खिए खिए जौन पागल बनाए बाटा, लेकिन तब ओकरे दिमाग में इतना रहा था, जानता है, कैसे हम तू बोलत बतियावत रही थे तो ओ आई जात हैं। हाँ, हाँ, ओकरे शंका रहत है। शंका ना है, वो भी पूरा पागल ना है बाबू, हम तो कहबई ना। एक काम करा। का? तू कवन काम करबू, हमही कह दी, ओका सारे के एकदम जरिए से निपटाई दी। बाबू, तू इतना बड़ा सोच लिया? हाँ। अरे रामो राम, कैसे हम कही बाबू, हमार सुहागन, हम तो अपने मुँहे ना कहबई आ ना कुछ करबई करबई बाबू, तोहरे साथे हम हाथ ना देब, लेकिन जवन तहार मन करे तू अपन करा, काहे तहार बेटवा है ना। देखा, जब निपटाई देब ना, तब अही न के हम तुहार दुनू जने राज करब, हम तू दुनू जने मिल के। हाँ, सही कहा तहा बाबू। हाँ। तब हमरे तोहरे बीच में केहू बोले वाला ना रहे ना। नाही, केहू न रहे। बाबू, तू एक नंबर दिमाग लगावत है। इतना तू बुढ़ा गया, लेकिन इतना दिमाग तोहरे पास कहाँ से रहा? अरे, सब दिमाग के खेल है। हाँ। चला, ठीक है, लेकिन ना कानो कान केहू खबर ना पहुँचे। नाही, नाही। दवाई खिया के अपने बेटवा को पागल करे है। अरे, रचौ न, रचौ न। हाँ, और जवन ई कुल कहा तहा करे बदे ना, इहू इतना आराम से किए, प्लान के साथ जाइए कि जान न पावे। हाँ, केहू न जान पाए। अरे, हम धरे यही हथियार धई के उहे रेत अरे, चुप रहता, देवलियो कान होत भाई, केहू सुन लेता। हाँ, बतिया ठीक कहत हू। हाँ, केहू सुन ले। चला, ठीक बा, बाबू, जा, हम जाई रच के आराम कर ली, माँ गोड़वा बहुत करिए पिराता है। हाँ। हाँ। अरे, दबाओ अब त न पड़े। नाही बाबू, हम दवाई खाए के सूत जाब, रात के दवाई जा। अच्छा, ठीक बा। हाँ, चल, चल। अरे माई हो। अच्छा, त ई बात है, मजा करें बुढ़ऊ पतोहिया फंसाए के, तबै त कहे सरवा बुढ़वा के अपने बेटौना के साला पागल कइ देहे बा। ई साला इतना नीच, इतना बज्र हरामी बा, अपने बेटवा के दवाई खिया के पागल कइ देहे सार, और ओका मारे के प्लान बनावत बा। अब सरवा हम काव करी, उ सार पागल बा, हमार बात एको समझबे नाहीं करत। ओका केतनो हम समझावे के कोशिश करब, तोर बाबू गलत करत हन, गलत करत हन, उ सार कहे, "नाहीं, जवन जाने हमरे बाबू जाने, हमरे बाबू मालिक हन।" पगलेट सार पगलेटे ही रहे, लेकिन चलते एक बार ओका सारे के और समझाई देब, अगर समझ जाए ठीक बा, नाहीं सरऊ जान ला अपने जिंदगी में खुदे जहर भोगत हैं, ऐसे पागल बना रही हैं। अब हम बहुत बड़का राजा बनबई और पूरी दुनिया के अपने मुट्ठी में करबई। ओकरे बाद हाथी, घोड़ा और रथे पे बैठ के पूरा गांव गांव घूमब, गली गली, खूब मजा आए। ससुर, हाथी घोड़ा पे घूमबा। ए, राजा से कायदे से बात करे जान ले, नहीं तलवारे की तोर हम गटई काट लेबई। सुन ससुर, पहले हमार बात। हाँ। तोर बाबू तोहका दवाई खिया के पागल केहे हन, ठीक बा? और तोर बाबू तोहरे मेहरारू साथे मजा मारत हन। और सुन, आज नाहीं त कल के अंदर में तोहका तोरे बाबू ने जौन है साफ कइ देही, मतलब तोहका मार देही तोर गटई दबाई के, एका ध्यान देहे। ए, ए, ससुर के नाती पागल तू अहा। हमार बाबू ना हमसे बहुत प्यार करत हन, हम्मै ना मरही, हम्मै फालतू बहकावा जिन, जा अपन काम करा। तोहका ससुर समझाए बा बेकारे, ठीक बा? अपने दुनहु आँखी से देख के आवत हई, तोरे घरे में गए रहे, तोरे मेहरारू से तोर बाबू बतियात रहेन। हाँ, तो हमार बाबू हमरे समनवो बतलात हन, वो तो हमहू जानित है, एमे कवन नई बात है यहाँ? अरे ससुरवा, तोका हम कैसे समझाई रे पगला? लउते कौनो पाथर उथर अपने मुड़वा मार ले, तब समझ में आवत। ला, ला, मार, ला। तोरे ससुरवा मार दे। ए, ए, अपने बाबू के हम बताई देबई, अगर हम यहाँ छुए तू। तैं देश दुनिया में ना रहे चाहत है, तैं मरे चाहत है। के मरे चाहता? हम राजा बनबई, ओकरे बाद अब पूरी दुनिया के जितना हमार दुश्मन है, ए सबके मारब। पहले बात सुन। हाँ। अगर तैने यहीं से कतहूँ भाग न जाबे ना, तोर बाबू प्लान बनाए तोरे मेहरारू साथे मिलके, तोका आज राती में ना भियान तक पक्का मार देही। ए, ए, हम ना का करे भागी यहाँ, हम अपने घरे में रहबे। भागा तू, तू हमें चूतिया बनवात बाटा, हम जानत ना यही। त जा ससुर, जब मर जाबा ना, तब जाबा वहीं स्वर्ग लोक में, वहीं पछताबा, कहबा ओकर बात माने त मरी त ना। वैसे हम राजा बने वाला बाटी, राजा बने के बाद स्वर्ग लोक हम जाइन चाहत बाटी। पगले के मुँहे जान, हम लागत है जान अपने आप हम खुदे बेकार करते हैं। जा ससुर। हे भगवान, जल्दी से हम्मै राजा बनवा तू, हम्मै इतना इतना रुपये दा, हमरे पीछे जौने खूब हाथी घोड़ा रहे, दौड़त दौड़त रहे हमरे पीछे। देख, आइ के तोर भइया तोहे लिया जाए, आ चली जा उठा के लुगरी। हाँ, जब थैये रे बुढ़िया, ढेर के ताना जिन मार, ठीक बाटे। अरे तो बुढ़िया का दांत पिसबू ना, तो बुढ़िया देसी घिउ खाए के जियत है, एक्कै हूचा मारब तो जमीन में धसी जाबू तू। तबै तो हम बनत बनत हमार पूरी जिंदगी सिराई गई, तो इतना इतना खात रही ही। आ तोर माई के तरह चली हम रची रची नुन्नू नुन्नू खाई, बचाई बचाई के रखी, महला बनवाई लेई। हम ही रानी, आ शान से खाब, और शान से जियब, और शान से दहाड़ब। हाँ, ठीक बाटे, तै का सोचत है, हमार भइवा ना आई, त कब ए, तै नहीं करत है, तो सास ही, तै नहीं करत है। बूढ़ा देख ले, ढेर हमार हाथ जिन धो ना, तुम फोड़ डालब चश्मा सश्मा, ठीक बाटे? तू रह जा, तोहका बताई। देख ले बूढ़ा, हमार भाई ना आई, एकर मतलब ई ना हो कि हम ना जा सकते। आज हम आई ना। अगर हमार भाई जान जाए ना, तो ओकर जान से मार दे। तोर भाई, तोर भाई नाक कटावे दुआरे हमरे आए, उ देखाए ना दहिजरा के नाती। देखाए ना, तो एकर मतलब ई ना हो हम ना जाए पाबू। हम जाब रे बुढ़िया, जाबै। जा, चली जा टांग उठाई के। ए बाबू। हाँ? सोवत हइन, एक काम करा, ई लागे ना इनका तमाम कई दे। हाँ, एकदम तमाम कई। अरे हल्ला जिन करा, तू वहीं पकड़ा, हम यहीं पकड़त ही। हाँ, हम गटई दबावत ही। हाँ, पकड़ा। ए! अरे बाबू, कस के दबाओ तो ना। ए, दबाए रही। अरे बाबू, गोड़ गोड़ ना डोलत है, देखा, देखा, सांस आवत बा मर गए। मर गए, एकदम जीभ निकल गया। हाँ, ये खत्म मामला इनकर, न रहे बांस, न बाजे बांसुरी। ए बाबू। हाँ। अब चला हम ना रूम में सो जाए। हाँ। सवेरे होए ना, ते आए के नाटक के रोवे पड़े ना थोड़ बहुत। अरे, तो भाई, करे ही परबई करे। हाँ, तो जब सुबेर होए ना, तो आए के रोवे लगा, पूरा गाँव वाले दुखी ना। हाँ। तो ये पता नहीं कैसे सोवत सोवत मर गए। मर गए, हाँ। अब चली, भागा। अरे मोरे रामाऊ, हमका अकेला भाई तू छोड़ी के गया। अरे मोरे रामाऊ। तो का होइ गया? अरे बहिनी, तोका काउ बताई, रतिया में खाए के पी के आराम से सोए न, पता नहीं इनकरे का होइ गया, सुबेरवा जगावत हन बाबू, ये उठता ही नहीं हन बहिनी। बहुत जगाए, बहुत जगाए, लेकिन ये उठता ही नहीं। खाना पीना खाए रहे ना, खाए रहे हैं। खाना वाना बहिनी सजवा के खाए न, निके निके सोए न, बोले न, बतियाने न, ओकरे बाद पता ना का होइ गवा। अरे राम, अरे राम, हम तो लुट गया, बर्बाद होइ गया हो। अरे अम्मा हो। का भवा, ललवा रे। अरे का बात है, कैसे मरेन, ऐसे अचानक मर गए तोहार बेटवा? इनकरे जानत हू, जौन पागल रहन ओकर दवाई चलत रहा, हमका लागत है कि तीन डोज इकट्ठा ही खाई लेहेन, नुकसान कई देहेस का। पोस्टमार्टम ना की शरीरिया? अरे जाए दे ए दुलहिन, मर गएन बन गया तोहार जानू, दूसरे जगह बिह गौनाई देहे तोहार माई बाप, आगल पागल लइका का करतू, ना लड़किया होते ना बच्चा होते, ना। अब बेचारा कोती फिरते। नाहीं अम्मा, हम कतौ न जाबै, हम यहीं रहबै, एनहीं घरे रहबै, एनहीं के नाम से हम जी लेब, लेकिन हम कतौ न जाबै। अरे राम हो, अरे बाबू, अब केका पगलवा कहि के बोलाउबा, ए मोरे बाबू। जाए तो चुप मार रहा बहिनी, जवन होए के रहा तो होइ नहीं गवा। का करे, पुलिस आवत बा। कहाँ पुलिस आवत बहिनी? अरे वाह देख। अरे सरवा, बुढ़वा पतोहिया के चक्कर में अपने बेटौना के मार डारे पतोहिया से मिल के, और सरवा गजब कला करे रोवत बा, जाई पुलिस से बताई देई तो। अरे मोरे बाबू, कौने पागल के अब तू बोलउबा मोरे बाबू। अरे मोरे ललवा रे। अरे मोरे बाबू। ए अम्मा। का करी बहिनी? अरे रच के ई बतावा, न कीड़ा काटस, न बीछी काटस, अचानक अगरबत्तिया मुड़वा खोस दे हैं। साहेब, यही बुढ़वा मारे बा अपने बेटवा के। हाँ, गला दबाई के मारे बाटे। साहेब, एक काम करे, एक ले जा। हट, हट, हट। ते कितना बड़ा छिनरा हबे? कितना बड़ा छिनरा हबे? साहेब, ये मारे बा, साहेब, ये मारे बा। का काकी, तू अगरबत्ती उठाए लू मुर्दा पर से, का करबू लइ जाई की? अरे बेटवा, अब मनई मरिन गवा, इतना सुलुग गई है, जौन बचा है, अब लइ जाबे का अपने घरे पूजा कइ लेबै। तोहरे गाँव कितना दरिद्र आदमी है, ई बताओ सारे, तै अपने बेटवे के मार डाए? ए, नहीं साहेब। साहेब। हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, गोरकी, तै हियाँ आओ तो। साहेब। अरे हियाँ आओ। साहेब। हियाँ, खड़ी हो यहाँ के, सामने खड़ी हो। खांसत या तू अबे? साहेब, यही मारे जानते हम देखे रहे। रुका। साहब, साहेब। अरे, तोहार सकलिए ती देश के छिनार लागत बा हमका। हाँ साहेब। ई बतावा, अपने बुढ़वा से मिलके अपने भतारे के मार दे। साहेब आना, तो साहेब की ना बात करे। शांत रहो तई। कैसे तू हमका छिनार कहा हो? हाँ, नैहरे में जैसे करे होबे, वैसे आए के तई बुढ़वा से फंस के मारे बेटवा के मार दे। कौनो सबूत बा हम मारे ही? या सबूत देखे जाई? ये बतास कुल हमका। जब तू ई सब बुढ़वा। अरे साहेब, का तोका सारे, तो एक गाड़ी पे लात ठक गई। अरे साहेब, झूठ बात या। साहेब। सारे भाई, तोका हम दबाई मारी जाऊ। बुढ़ऊ और ये ना मिल के ना घरे में प्लान बनावत रहे ना, हम सुने रहे। ए साहब, हाँ। ऐसे बुढ़वा ना सुने, एका जेली में लइ जा, गरमई सरिया छुआवा पिछवाड़ा में, तब ई बकर दे सही गाओ। सही कहत या काकी तू। बताओ सारे, मारे हम कबूल करबे कि तोका थाना में लइ जाए सारे बर्फ पे लेटाए के तोहार हड्डी मजबूत कर। साहेब, हम मारे ओरे ना आई। आ तू चला, तोका लेडीज पुलिस से तोका पिटवाई था। साहेब, ले जा। कुछ नहीं। का देखू बुढ़वा में तू, देखा सारे के ना दांत सही बा, ना एकरे का बा एकरे अंदर, तू जोन देख के अपने भतारे के बता। साहेब, ले जा। बुढ़ा ले जा। गवा बा, दांत झर गवा बा, लेकिन बुढ़वा पर मारतिया है। आ जा, आपन मनसेधू छोड़ चल सारे, चल, चल सारे, चल, तू चल। अरे साहब। तोका छुअम ना, चल, चल सारे, चल सारे, चल सारे, चल। अरे राम हो राम, बतावा रच के, घोर कलयुग लगा बाटई, कैसन कैसन मेहरारू अहिन, अपने भतारई के मारी नावत यहाँ, आ केतना नीक के सीधा साधा बेचारा रहन, रच के पगलेटइत रहन। अब बताओ, सब चला गएन जेल, एकर जोन है तित्थी बांस के करे, के फूके तापे। देखत हू रड़ाऊ, एक दिन तुहू ऐसा जिन कह दू, हमरे बेटवा के मरवाई नावा जान से। बेटवा के तो ना मारब, लेकिन तोहका मरवाई देब। अरे त अब हाँ फूकब खड़े बर जाबू। चल गाँव कुल बेटहरन जेतना है, गुलिया के लइके आई दुलहिन, एका बेचारे के फुकवाई तपवाई दे, नाही लहसिया गंधाए। ना जाबे रे बुढ़ी, तोर साथे ना जाब। भाग रानी, भाग। हम जाते अपने नैहर, भाग। भाग रानी। आ चली हमहिन गाँव देश के मनई के बोलाई के एकर लहास ठेकाने लगवाई दे, ले चली प्रयागराज में एकर लहास फुकवाई दे। अरे राम हो राम, घोर कलयुग आई गवा है।